और भाई, का हाल? अबे यार, का खेला जाए पबजी वबजी यार? यार, काम बहुत है, तो आधा से यार चोराए के भाग आए चुप्पे। एक गेम चलो खेल लो, का यार, दोस्त ना होते तो ना खेलती। चलो एक गेम खेल। ठीक है, ठीक है। तुम यार, तुम हमरे टी बैठा तो जाओ, पड़िए हुआँ पड़ुआ भूखा हुई, जाओ खवाओ। बैठो, अब काटे जावा जी दोनों को। चल भाई, चल, रेडी कर, चल। हाँ, सामने देख, सामने, सामने, सामने देख, एक बंदा आ गया सामने। यार। भाग, वो देख बंदा, अबे भाग। नटवर, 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 अबे भाग, वो अच्छा अबे, अबे, मार, मार, हाँ, मार, मार, भाग, वो तो बैठा है। मार, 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 मार। बहुत सही भाई, गुड, वेरी, वेरी गुड। एक लाइक कर दो भाई। सामने, सामने। अरे। दो बंदे बचे हैं, दो। दो, दो। सामने है, सामने, सामने, सामने। सामने है भाई। यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ, वहाँ बैठा है। आओ ना यार, दो बंदे बचे हैं यार, सामने है। हाँ, हाँ, हाँ। जय राम दादा। जय राम भैया, का हाल है? ठीक है, कहाँ जल्दी? अरे चली तो नहीं भाई, वो भैवन का भेजा रहा, पड़वन कहीं चरावे थे, अभी दिखाई नहीं देते, आए ना थे। हुआँ फुलवारी में खेलत है सब पबजी। कौन लोग, कहाँ खेलत है? हमार भाई दोनों। दोनों भाई पबजी खेलत है? हाँ। कहाँ पे हन? फुलवारी में। और भैंसियन कहीं हन? भैंसियन का हम का जानी है? भैंसिया पड़वन का का होई गया सब? हम बताए जी, अब जाओ। अच्छा, अच्छा। कहाँ पे गया? बताई तो देव, कहाँ पे आओ, दादा, चलो बताई थे, आओ। चलो बताओ, इनके गोड़ हाथ टूटा रिवाज। मार यार। चली तो दोनों के हाथ पैर टूट डरबे आज हम। सामने देख, सामने दो बंदे बचे हैं, दो, दो। यार, दो बचे हैं, दो। दो बचे हैं, दो। सारा भूसा बचे हैं, भाई, भाई, भाई। अरे दादा, कहाँ बात है? अरे दादा, दो बंदे बचे हैं, दो बंदे, दो बंदे। अरे यार, जल्दी मार यार, जल्दी मार यार, दो बंदे बचे हैं यार, दो बंदे बचे हैं। अरे यार, दो बंदे बचे हैं यार। जाए थे दादा, जाए थे, का बात, का बात दादा, का बात? का रहा, भूसा भरे का रहा है? अरे दादा, भूल के रहन दादा, अरे दादा, भूल के रहन दादा। पबजी ना खेले दादा। हुआँ पड़ुआ भूखन मरा था, भूखा कहाँ से कटिया लगावा? भूल के रहन दादा। आज ये तो मर रही है। भूल के रहन मस्त दादा। वैसे नो। दादा, भूल के रहन दादा, जाए। तू ऊपर के भरो अपने। ला यार, एक ढाई खेलिन नहीं यार, दादा है ना इसमें। बताइयो तो ना भैया। हम ना जानी थे। हाँ, तो खेल ली एक ढाई यार। चल भाई, रेडी कर। हाँ, रेडी कर। ये ग्लोवर ले ले, ग्लोवर। सामने, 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 सामने। ए यार, सामने देख, सामने। ऊपर, ऊपर, ऊपर। 2 नंबर। ऊपर यार। भाई, रिवाइव कर, रिवाइव। भाई, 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 रिवाइव कर, भाई। भाई, रिवाइव कर यार। Very good. हाँ, हाँ, चिकन डिनर करे जाइत है। हेल्थ बढ़ाई ली तब चली यार। वही तो। No, no, no. हमरो को आ गिरा दे भूसा। भाई। सामने देख, सामने देख, सामने। अबे हमरो पर ना गिरा यार। ओ बात हम ना जानत रहे। सामने देख भाई, सामने देख, सामने देख। हाँ, सामने, सामने। एक बंदा बचा है, एक। एक बंदा बचा है, एक, एक। हाँ। दादा, भूसा भर लाए। अच्छा, भर लाए भूसा? हाँ। और वो कहाँ रह गवा? वो खेलत है। कहाँ? पबजी वहाँ हुआँ। हुआँ पबजी खेलत है? हाँ। और ओका साले का इतना मारा है, तब उन्हें अभी सुधरा है? तो अपने भर के भाग गया है। अच्छा, अच्छा, चलो बताओ क्या बात है, काटे दी तो क्या आज हम। चल, कहाँ पा है? चलो। बता। आओ। ए चिकन डिनर, ए अगला चिकन डिनर। चल बता कहाँ पर है वो? ए भैया, यहाँ, यहाँ, ओ। दादा, यहाँ, यहाँ। भैया मार, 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 मार। मार भैया, मार, मार, मार। ए दादा रे, ए दादा, दो बंदे बचे दादा। ए दादा, दो बंदे बचे दादा। बचे हैं? दो बंदे बचे दादा। ए दादा, ए दादा, मार। ए दादा, अभी तक वो इतने वो पड़ी, वो जा भूखन मरा तो वो और देख, ये भूसा है, जा, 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 मत, यूं चलाओ, यूं। भाई, भाई, मार। भाई, दो बंदे, दो बंदे। सामने, सामने, सामने। उठ। पबजी खाली बिजी है। पबजी खाली बिजी है। उठ। उठ। भैंसी का खिला जल्दी से पनिया का। हाँ। ई का खोदा तो खाली? ई भारत अरे रे। का करत हो? ना, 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 ना। ई का देखो? ई भरिए ना। मोबाइल लाके दो तो भरबे। मोबाइल ले आओ? हाँ। काहे मोबाइल लाके देबे? तो ना भरबे, जाओ। तो यहाँ पड़ुआ जो भूखन मरा तो का को खवाइए कोई यार? हम नहीं जानी तो जाओ। ना जाना तो? हाँ। चलो, वो बप्पा आवा तब कटवाई दे। जाओ, बताई दियो, जाओ। चलो। फोनवा तुमरे आज हम इका पानी में डाले देते हैं। जाओ, जाओ। नवा देहो लाइके, नवा। चल। आप लोगों का ये वीडियो अगर पसंद आएगा तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, सब्सक्राइब करें और शेयर कमेंट करें। हम लोग का वीडियो बहुत मेहनत से हम लोग ये वीडियो बनाते हैं। प्लीज, नमस्कार, नमस्कार। प्लीज आप लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, कमेंट करें और शेयर करें। धन्यवाद। चले गिटार उठाए।